हाँ? कि हमें से बैठ के हम अगोरिया मारित हन, लेकिन ये दूनो जनी अभी ले देखानी नाहीं है। बताओ, केकरे केकरे घर मा जइहें लकड़ी माँगे? केउ दियते हैं कि दियते नहीं है? कहाँ से आज लंका दहन होई? आय, बिहान होली है, आज होलिका दहन करे के है, लेकिन लकड़ी के व्यवस्था नाहीं होती है कि लकड़ी के व्यवस्था होइ जाए। अभी ना हमें कहेन है कि नाहीं है, चलो प्रधान के घरे, ओकरे बाद में प्रधान से कहा जाए कि "ए प्रधान बाबू, नाहीं है, दुई बोझा लकड़ी दे दियो, दुई बोझा लकड़ी दे दियो, तो समतिया दहन होइ जाई।" लेकिन अभी ले देखानी नाहीं ही। आय, एक ठो हमरे ही खाली इतना गरज परी है, हैं? बताओ, हम कैसे कैसे चिरौरी करी? गयन है मुखिया बाबू के घरे, त मुखिया बाबू कहती हैं, "भाई, हमरे बगिया मा जायो ना लकड़ी काटे," आय, हुआँ से भगा दिहिन है। त बताओ, आखिर हम का करी? चाहे जाए वा ना जाए, हमहू अपने घर मा हाथ गोड़ बिटोर के बैठब। पूरी तरकारी, गुझिया बनायन है, यह मटर छिलित हन, निमुआना छौके जाइत हन, कि दई दे नाहीं है छौके सभे खाइ लिया चाहवक सथवा मा। चाहवक सथवा मा जब खाती हैं, त तनी गुदाहुर रहती हैं, नहीं त जैसे तनी भर 11 बजती है, जैसे कहिहैं, "ए बड़की, भूख लागी है रे, खाना भई है?" त यही के नाता हम यह मटर छिलत रहेन है, अब आवे चाहे ना आवे। अरे बड़की जीजी, प्रधान बाबू के घरा गयू रहा, हैं? कि नाई गयू रहा हो? मने देखैया पर गयू है, देखैया पर गयू है, हम तो सोचेन है कि देखैया नहीं पार पाऊ, हैं? बताओ, तोहरे दू दू जनी होई के, तोहरे घर के काम नहीं निपटारा भवा, हम अकेला रहेन है, लेकिन इतना ले हम खाना पानी बनाए के, ओकर बाद में बैठ के अगोरिया मारित हन, हैं? कहाँ रही अभी ले? अरे बड़की जीजी, जानत नहीं हो, मझली ही तो मझली कौनो काम करे में जनते नहीं ही, कहती है कि जब छोटका तू बताइबा त हम कइ लेबा, नहीं तो हमरे करे के रहते नहीं है। ओकरे माई दादा कुछ सहूले नहीं सिखाइन है कि कौनो सूल सहूरा धराई रहिन है, जवन है जवन हमरे मूड़े पर खेप बाझ जाती है, त उहे घरा लीपत रहेन। कहन कि ना है बिहाने हम कैसे लीप लेबै। गई रहा कि नाई गई रहा, आ? जाए तो हम जाबे कहित, लेकिन अकेले ना सोचन कि आखिर हम जाई, त ई ना होए कहूँ प्रधान बाबू हमका नहकार दिए, आय? त नहकार दिए हैं, त कुछु नाई मिली, त कम से कम बगियावा मा जाए के उनके पेड़वा मा की काट के त उठाए लावा जाई, चरौधा, आय? चरौधवे मा आखिर समतिया दहन का किया जाई, और का किया जाई, आय? हाँ, उ त बतिया हइया है बड़की जीजी, कि अगर सानसाही मा नाई मिलती है त चरौधा करही के परती है। चरौधा ना करो त माँगे जाचे पर केहू नाई दियत है कि केहू एक मुठा लकड़ी दे दिए। लेकिन बड़की जीजी, हमरे तनी डर लागत है। एक जनी हमरे नैहरवा मा रही, मिठू मिठू कहत रही, मिठू उनके नमवा रहा, बहुत मीठ रहीन वै। त गइन हा, जहिया समतिया दहन हुअत रहा, वह दिनवा गइन हा लकड़ी चोरावे। त लकड़िया चोरावे गइन हा, त अइसन घटना घटि गवा कि वह जिंदगानी मा कब्बो चोरी करे के नाई सोचिन है। अउ हो, यह हालत मा, यही के नाता हमरे बहुत डर लागत है बड़की जीजी। अरे भागा ललिका बहिनी, खाली एक ठो कहै के रहै, समझियो? और कुछो नाई। मने बताओ, इतना इतना इलाका मा सब चोरी करत हैं, ले जाए ले जाए के मोट मोट गोटा जलाए दियत हैं, एक ठो हमर ही पचन का भारी पड़ जाई। अरे तो तू हमें पूरा बतिया पुरौही नाई दिहो, आधे मा छेड़ दिहो, ई नाई कही कि हाँ पूरा बात सुन ले, ओकरे बाद मा जाई बोले। देखो, जब उ गई रहा मिठुआ लकड़िया बिने, त लकड़िया नाई पाइस रहा, प्रधान डांट दिहिन रहा। ओकरे बाद मा गवा त कहिस कि ना हेला, एक ठो मोटे कन बोटा धरा रहा, त वह बोटवा के गिंडवा कहिस कि ना हेला, समतिया मा डार देई। त समतिया मा जब डारे खातिर सोचित, त ओकर हथवा टूटि गवा, गोड़वा फ्रैक्चर होइ गवा। अरे बड़ी बड़ी दवाई कराइस है बड़की जीजी, तब्बो नाई खड़ा भवा है कि तब्बो खड़ा होइ जाए। त यही लेखा हमें बहुत डर लागती है। त नाई है, जब तू कहत हियो, त चला प्रधान बाबू के घरे, पहले देखा प्रधान का कहती हैं, ओकरे बाद में उनके बगिया मा की दुई बोझ लकड़ी काट लावा जाई, अब वही के संबत दहन कर दिया जाई, समझियो? हाँ, हाँ, चलो, चलो, देर ना करो, नहीं तो देखो, दिन घटते जाती है, बढ़त नहीं है। कब का दिन निकरा है, आय? तो डुबाते तब है। बड़के भैया, बड़के भैया, तू जानत नाई हौ, आज सम्मत दहन होई, सम्मत दहन होए पा यतना चोरी होती है लकड़ी के कि समझा मा नाई आवत है, समझियो? हाँ छोटके बाबू, उ तो बात हइये है। का करी, रखवार से कहन है कि गढ़ के ड्यूटी दिहौ, दिनौ रात वही लकड़ी पर निगाह गड़ाए रहौ, नहीं तो का पता लागी कि सम्मत दहन होए मा पूरी चट्टान जलाए दिया है, मनिहे नहीं कि मानी जाए। उ तो हइये है बड़के भैया, लेकिन प्रधान बाबू, हमें ई बताओ तू कि कब तक बैठा रही है हरवाह, हैं? कब तक रखवार बैठा रही हैं, उनके पूछ पकड़ के? अरे, यह जुनिया नाहीं जलाए पाई हैं, 12 बजे रतिया मा जलाए दिया हैं, हैं? जाए रहा माध्या स्वामी, अगर हरवाहवा चला जाई, त जाए के हम उहाँ गड़हा कइ के बैठब, लेकिन आज हम आपन लकड़ी चरौधा मा नाहीं जाए दियब। इतना इतना पैसा लगायन है, तब जाए के हम खरीद पायन है, हैं? बताओ हमें। उ तो हइये है प्रधान भैया, लेकिन जैसे कहा है कि चोरन के आज के दिन कोई नहीं रखाई पावा है, तो हमरे पचन कौने खेत के मूली होई? आय बताओ, आँख लागि गवा तो सारा लकड़ी ढोए ले जइहैं। लेकिन बड़के भैया, हमार यही मना कहती है कि आज के दिना जे लकड़िया चोरइहैं, उनके हथवा गोड़वा सब फ्रैक्चर होइ जाई, बची नाई कि बची जाए। यह लियो देखा, बड़की भौजी के चैन नाई परती है, जब ले छोटके भैया के नाई देखत ही। का करे खातिर आयु है बड़की भौजी? चुपाई मारे रहा त बहुत नीक लागे। मने जानती हयो, जानती हयो कि आज सम्मत दहन होई, हैं? पूरी गाँव के मेहरारू इकट्ठा होई के लकड़ी इकट्ठा करत हिन, लेकिन हमरे पचन के कौनो ताले तिफाक नाई बैठत है कि कौनो ताल तिफाक बैठत होए, हैं? ना तो लड़कन खातिर रंग गुलाल लइके आयो है, ना कहन है कि सूजी ले आवे आधी पाव, ओकरे बाद ना गरी छुहारा मुनक्का बादाम लाइके धई दिहो। अरे का कही धनिया, भुलाई गयन आज के दिना। जानत ही कि आज कौने मूड मा हम रहित हन। आय, आज और कल के दिना बहुत हमें बिजी मा रहे परत है। हे प्रधान बाबू, हे प्रधान बाबू, तोहरे लगे आइन ना हो। देखो मलकिन, आई तो है, लेकिन लकड़ी के मिधे कुछ ना कहियो। लकड़ी के मिधे अगर जो कहूँ कहियो तो ठीक और नाई पड़ी। अरे हमार बपई, बड़की जीजी तो पहले ताड़वा ना दियत है हो। ए रखवार, रखवार, कहाँ है हो? हियाँ आओ, हियाँ आओ। का हुआ प्रधान भैया, का हुआ? देखा रखवार भैया, कहेन है कि आज जाए कर वही आपन गठरी मुठरी बांध लियो और जवन चट्टानवा गाजा नाई है लकड़िया के, वही बिचवा मा जाए कर लुकाई कर बैठो, काहे कि आज के दिन बहुत चोर चोहरी चलिहैं गाँव में, अरे कि सिवानी मा, जानत नाई हो, हरियरे पेड़ काट के सम्मत दहन मा जलाए दियत हैं, समझेउ? ठीक है प्रधान भैया, लेकिन अकेलैया हमरे डर लागी, मेहररुआ हमार नाई ही, गई रहा नैहरे होली खेले, तो अकेले हम कैसे वही डबरिया मा रहबै? तो नाई है प्रधान भैया, ये पगड़िया है भैया का सथवा मा भेज देते तो बहुत बढ़िया रहत, दुन्हा जने वहीं चपक के बैठा जाते। अरे नहीं बाबा, नहीं, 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 हमरे बस के बात तो नहीं है। यह राती मा हम जाबे डबरी मा बैठब। जाओ प्रधान बाबू, तू ही जाओ, तोहार लकड़ी हुआ और तू रखाओ बैठ के। ए प्रधान भैया, प्रधान भैया हो, आइन है तोहरे लगा। हाँ भौजी, बताओ का हुआ? हे प्रधान भैया, लकड़िया कम परत रहा तो नाई है, दुई बोरा लकड़ी हमरे पचन का दे लेतियो, सम्मतिया दहन कइ देइत आज, काहे नाई मानतियो, हैं? देखो भौजी, कुल बात कहियो, कुल सामान मांगी, लेकिन ई सामान ना मांगियो, ये हमरी बस के बात नाई है, हम नाई दे पाई, समझियो? जाओ दूसरे घर मा देख लियो, दूसरे केहू घरे जाओ मांग लियो, जाओ। देखियो बड़की जीजी, कहे ना हम कि अब्बा जैसे प्रधानवा के घरे जाबो लकड़ी मांगे खातिर, जैसे अब नहकार दियाई। हकार नहीं, हकारी नहीं, नहकारबै करी। उ जे इसे दहिजरी पुता हैया है, के जाने का दिया का प्रधानी जिताई दी हो रहा। हमरे लेखा हुआ तो हम इनका प्रधानी नहीं जिताई दे, कि प्रधानी जिताई दे। देखो ललका बहिनी, यनके ज्यादा मन सुब्बा लागे है, पैसा पइहैं, आय? त चलो नहीं है अपन चार बोझा लकड़ी उनका काट के उठाए ले चला जाई, समझियो? हम तो तुमसे पहले में कहे ना बड़की जीजी, लेकिन तू मानी नहीं रहा, कहियो कि नहीं है, चलो पहले पूछ लिया जाए, ई ना हुए कहूँ दे दिया दुई बोझा लकड़ी तो सम्मतिया दहन करे भरे खोई जाए, आय? चलो, चलो, अब देर ना करो, चलो, चलो अपने घर का। देखा बहिनी, देखा, दियारा ना किहा, जितना जल्दी होए पाई उतना हरियरा काट के यहाँ से लेके भागो, नहीं तो कहूँ प्रधान के रखवरवा आए जाई, तो जाई पूरी गाँव में हल्ला कई जाई, समझियो? हाँ, हाँ, काहे नहीं, काहे नहीं भला बने, हम तो जानित हन कि कितना हल्ला करे वाला है, हैं? अरे ओका पिया दिया जहर गोटा, जहर गोटा पिया दिया, तब जाए के वो बेहोश हो जाई। अब फुर्सत में काट के तब लेके जावा जाई हियाँ से, समझियो? ललका बहिनी, तनी जल्दी आए कि हाँ, यह जब निचवा निचवा के लौचवा देखात नहीं है, यह काटो, यह। ओकरे बाद ना हम बोझवा बानी तहन, बानी के हियाँ से भागो, ज्यादा रुक्यो ना ज्यादा दिया, नहीं तो आई जाई दादा। अरे बड़की जीजी, हमारे गोड़वा के गठिया पता नहीं काहे खुट खुट, खुट खुट, खुट खुट, खुट खुट होत है दादा, पता नहीं का भवा। अरे मोरी मैया, लागत है तू पेड़वा पर नाई चढ़ पाइबो का? आय, अब जब तू पेड़वा पर नाई चढ़ पाइबो, तब आखिर लकड़िया कहाँ से कटाई, बताओ हमें। अरे बहिनी, ई तो पूरी सर्री मार के चढ़े के हो, आय, पूरी सर्री मारे का है, तब नाई है जब धोतिया पहिरे नाई है, आओ का करो, लंगवटी बनाई लियो, लंगवटी, लंगवटी बनाई के अब पिछवा पेटीकोटवा में खोस लियो, ओकरे बाद में घिसनी मार के अब चढ़ी जाओ पेड़वा पे। तब जाए कर हुआँ बैठ जाओ ठहवा पे, तब काट काट कर गिराओ। हियाँ हम छिनकाए कर अब बोझवा बान्ही तहन। जाए रहा बड़की जीजी, हमरी बस के बात नाई है, हमरी बस के बात नाई है भैया, चाहे सम्मत दहन हुए और चाहे ना हुए। देखो जैसे लागत है कि हमार हथवा टूट गवा है, ऐसन मियर के लागत है। अहि रे हमार दादा, सही सही लागत है हमारे हथवा टूट गवा। हम नाई जानत रहन है कि हमारे हथवा टूट जाई, नहीं तो हम अइबे नहीं करीते। अरे माई रे दादा रे दादा, हमार तो गोड़वा टूट गवा रे हमार बपई। कहेन रहा बड़की जीजी, कहेन रहा कि आज के दिनवा चोरी ना करब, लेकिन तू मानिउ नाई, अपनहु चोरी किहिउ, हमहू के लइके आई संघरी मा। आय, बतावा हमें। चुपान न रे हरजइनिया भतारी काटी, देखत है हमार तनिका भर गोड़वा चलता ही नाई है कि तनिका भर गोड़वा यह लंग से वह लंग घुसकाई। अरे हमार बपई, लागत है लकड़िया मा भूत बैठा रहा, शैतान बैठा रहा। आय, तब तब ऐसन होती है। अरे बड़की जीजी, हमारी हथवा तनी कौनाई काम करते है। गवा, गवा हमारी हथवा, हम कौनो कामे का नाई रहि गयन है कि कौने कामे का रहि गई होई। आय, हमें नैहरे का बात जब याद आवा है तो फुरवैया में हो जाती है, लेकिन तू तनिका हमरे बाती पर ध्यान नाई दिही है कि तनिका ध्यान दे दिही हुआ। दादा, हम कहूँ जानत रहन है कि पूरी बतवा सही सहा का होइ जाई, आय, सही मा ठहर जाई, हम नाई जानत रहन है, नहीं तो हम अइबे नाई करीते आज के दिन चोरी करे। आय, बताओ बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन बताओ, सम्मत दहन करे खातिर आए लकड़ी चोरावे, हमारे गोड़ ललिका के हाथ फ्रैक्चर होइ गए, बताओ हमें। चली थे बाबू भैया बहिनी लोग, बूढ़ा से कहि के तनी तेल मालिश करवाई तहन, देखी तेल मालिश कइ देहैं तब तो बढ़िया रही, आ नाई करिहैं तब अस्पताल में जाइके भर्ती होए के परी। भर्तिया कइ देई त बताओ होलिया होलिया रहि जाई, हमार लड़िका रंग अबीरा खातिर तरस जइहैं कि रंग अबीरा केहू लाई के एक मुट्ठी दइ देत, एक चुटकी दइ देत त बहुत बढ़िया रहत। लेकिन हम नाई जाने नहा कि ऐसे कह कुत नाई होती है, फुरी फुरा होती है। देखो ललका बहिनी, ज्यादा बोलियो ना, ज्यादा बोलियो ना, समझियो? ओकर बाद में यहीं चुप्पे से गठरी उतार दिया आ चलो अपन अपन खटिया धइ लेवा जा, नहीं तो अब बूढ़ा पूरी गाँव में हल्ला मचाइ देहैं कि दुनहा मिली गई नहा आज के दिन चोरी करे, और एक मिली हथवा एक मिली गोड़वा दुनहा मिली फ्रैक्चर किहे बैठा हैं, तो कुछ बोलियो ना, समझियो? हाँ, हाँ, बड़की जीजी, काहे नहीं, तू तो ठीक है कहत ही, तू ठीक कहत ही बड़की जीजी। या बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा। हम जानत रहन है बड़की जीजी, कौनो गाढ़े संकट में परा जाई, त बूढ़ा नाई कामे अइहैं कि बूढ़ा कामे आइ जाए पतोहन के, चाहे जतना ऊ हुए, त पतोह बूढ़ा ऐसे बगलियाई जातिन, ई नाई कहतिन कि आखिर पतोहियन के का बात परा है कि पतोहिया हमें चिल्लाई चिल्लाई के बलावत हीन। अरे, ई का भवा रे हमार महतारिया, हम कहेन रहा, कहेन रहा कि सम्मत के दिन चोरी करे ना जाओ, लेकिन ये भतरा काटिन मानी नाई, चल दिहिन है चोरी करे। देखो, एक मिली हथवा के लूली होइ गई, एक मिली गोड़वा के लूली होइ गई, दुनहा मिली के, दुनहा मिली के हथवा गोड़वा फ्रैक्चर होइ गए। हैं, बहुत बढ़िया भवा, कम से कम देखाई मानी तो होइ गवा। अब तो जिंदगानी में कबो चोरी नाई करे जाबो। हैं, होलिका दहन में, मने बताओ, हम यही रोकेन है कि होलिका दहन में चोरी करे ना जाओ, लेकिन ये भतारी काटो लोग अपने मनमानी कई के आ चली गई हैं चोरी करे। देखो, वही के सजा पाइन है। अरे, ई का भई बूढ़ा? हैं? ई का भई दादा? अरे दुलहिन, अरे दुलहिन, हम का बताई, ये हरजइनिया भतार काटिन हमार एक बात नाई मानत हिन कि एक बात मान लेवै। और कहेन हा कि ना जाओ, ना जाओ होलिका दहन मा चोरी करे लकड़ी के। देखा, दुनहा मिली गई नहा हंसिया लइके लकड़ी चोरी करे। आय, एक मिली गोड़वा बनाइ लिहे ही, त एक मिली हथवा बनाइ लिहे ही। बताओ, ई साल भर के, पूरी जिंदगानी भर के निशानी होइ गए कि नाई निशानी होइ गए दुलहिन? बताओ हमें। अरे हमार दादा जब जानत रही कि बूढ़ा हम कमी नहीं आ करत ही, त कवन जरूरत रहा जाए खातिर? मने बतावा दुलहिन, मने बतावा, हम कहाँ एतना एतना पैसवा पाई, जवन ये पचन के दवैया करवाई? आय, कुल मिलाई जाई त 50-60 हजार रुपया से कम नाई लागी कि 50-60 हजार रुपया से कम लागे। बिगहवा बेचे मा नाई मिली, वही आधा मंडी बिगहा बचा है, वतना हम बेच देबै त का मने हम नतियन के मुँहा मा जाबा दइ देबै? आय, जवन मेरा कमवा कई के आई ही भतारी काटब लुआ गए। का करबा बूढ़ा, का करबा? वतना घटना घटा रहा त होइ गवा, ई तो कहो जनवा तो सही सलामत बची गवा है। अपन नहीं है रहते सहते धीरे धीरे कुल ठिकाई जाई। आ ना बोला ज्यादा, नहीं तो यही मा तुहू खटकाई जाबा, तोहरा तबियत पानी खराब होइ जाई, समझियो? हाँ बच्चा, यह तो दिन रतिया के सोचे के है, यह दिन रतिया के सोचे के है, आय कि आज होलिका दहन करे के चक्कर मा ललका आपन हाथ फ्रैक्चर कइ लिहिन, मोटका आपन गोड़ फ्रैक्चर कइ लिहिन। दोनों जन के निशानी होइ गवा जिंदगानी भर के। ए बूढ़ा, अब तो तुहे ताना मारे के होइ गवा है, ताना मारे के बेर होई गवा है। कहेन ना हम बड़की जीजी से के रहा दिया, बड़की जीजी, हमरे नैहरे मा अइसन हादिसा भवा है, लेकिन बड़की जीजी मानी नाई, आपन वाली चढ़ाए रह गई। अब आज वह घटना हमरे पचन पर घटि गवा, तो बताओ ओकर के होनहारी होई, हैं? के टरना टार सकत है? बताओ, हमें काहे नाई कुछ बोलती हूँ? अरे ललका बहिनी, गलतिया तो कइबे किहन है, अब का बोली दादा, का बोली? पीरा के नाते हमार परान निकरत है, हमार परान निकरत है। हे बूढ़ा, नहीं है तनी नोनवे पनिया गरमाई के दइ दिया, हमरे मुँह मा छोड़ दिया। ई ना हो कहूँ अब्बे हमार दमा टूट जाए, तहाँ होलिया अपने जगह हमें पर रह जाए, हम भगवान के यहाँ चली जाई। दइ दिया बूढ़ा, दइ दिया हमें। का दादा, तू जब से चर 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 आग लगाए हो, मने मांगत ही एक घुट्टी पानी, एक घुट्टी पानी लाई के दइ दिया बूढ़ा, दइ दे। नहीं बताओ कहाँ है तोहर बर्तनवा, जाई हम ही गरमाई के लाई दइ देई। आय, मने बताओ बा कहूँ होनहारी के जानत है कि कब का होइ जाए, कौनो पता है? तो नहीं है, एक घुट्टी पनिया तो मुँह मा नाई दिया, कलिहे से कुछ खाई नाई है कि कुछ खाई लिहिन होय, और खाना बनाई के धई के ओकरे बाद में भागी है तुरंत लकड़ी चोरावे खातिर। आय, ये हादिसा होई गया तो कम से कम एक घुट्टी पनिया नाई दिया मुँह मा, काहे खड़ी होके टुकुर टुकुर ताकत ही? रेलिया बैरन पिया कलिहे जाई रे, रेलिया बैरन पिया कलिहे जाई रे। रेलिया बैरन पिया कलिहे जाई रे, रेलिया बैरन पिया कलिहे जाई रे। जौन टिकटवा से पिया मोरा जइहैं, जौन टिकटवा से पिया मोरा जइहैं, पनिया बरसई हो पनिया बरसई टिकट गली जाई रे, पनिया बरसई टिकट गली जाई रे। पनिया बरसई टिकट गली जाई रे, पनिया बरसई टिकट गली जाई रे। रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया कलिहे जाई रे, रेलिया बैरन पिया कलिहे जाई रे। रेलिया बैरन पिया कलिहे जाई रे, रेलिया बैरन पिया कलिहे जाई रे। जौन सहरिया मा पिया मोरा नौकर, जौन सहरिया के पिया मोरा नौकर, अगिया लागई हो अगिया लागई सहरा जरी जाई रे, अगिया लागई सहरा जरी जाई रे। अगिया लागई सहरा जरी जाई रे, अगिया लागई सहरा जरी जाई रे। रेलिया बैरन पिया कलिहे जाई रे, रेलिया बैरन पिया कलिहे जाई रे। रेलिया बैरन पिया कलिहे जाई रे, रेलिया बैरन पिया कलिहे जाई रे। देखे बाबू भैया बहिनी लोग, तो होलिका दहन मा, होलिका दहन मा ललिका आ बड़की जीजी चोरी किहिन, हाथ गोड़ भवा फ्रैक्चर। आय, बताओ केतना अजीब लीला भवा है।